है रे मोटकी? अरे उ साला का कही, जब आदतिये खराब बा, जबनिये फिसल जात है। झिनकू क अम्मा, हयू हो घरा में? लागत है गई गाँव महिया। कलिहाँ जिद करे रही, बजारे लइ चलो, बजारे लइ चलो, लइ गए, 150 का साड़ी लइ लिहे ही। अब वह गाँव भरे में देखावे गए हुइहैं। और हमरे लोग यहाँ 200 के दारू पी लिया जात है, चुपचाप खाए पी के सूत जावा जात है, केहू से बतिये नहीं किया जात। अरे भइया, ई कवन गाँव हुए? अरे ई गाँव हुए चैनपुर। ई खाली नउवे भर बाय, यहाँ मनइन के चैन नाई रहत है। ई बतावा जाए, यहाँ काव फेमस है? यहाँ हमहीं फेमस है। कौन काम है बताओ ना यार, फालतू में टाइम ना बर्बाद करो, हमरे पास टाइम नाई है। काहे, आलू छिले जात हो का? हे सुनो, कायदे में बात किहे रहेव, जान्यो कि नाई जान्यो? कायदे में बात करेव। आजकल के का बताए, फैशन होइ गा है, जेका कुछ करे धरे के नाई है, दिने भर बालू पेरत हैं। वनहू कहिहैं, जल्दी करो भइया, समय नाई है हमरे पास। देखो यार, तू फालतू बतकही ढेर करत हो, काम बताओ, दिमाग ना चाटो, जान्यो? अब आयो मुद्दे पे, हम्मे बनवारी यहाँ जाए के रहा। का भे, कुछ काम रहा का? तुम यार बहुत मुँहफट आदमी हो, बकवास बहुत करते हो तुम। तुमसे क्या लेना देना है, कहाँ रहते हो, क्या करते हो, कहाँ जाना है? फालतूगिरी करत हो। अरे घर पता हो तो बताओ। बतइबे तो रहेन, लेकिन तोहारी हरकत देख के अब हमार इरादा बदल गए। जाओ केहू और से पूछ लियो, भागो यहाँ से। खोपड़ी ना खराब करो हमार, भाग जाओ यहाँ से। हमको पता है तुम जैसे आदमी गांव में रहते हैं, जब तक हर चीज पता नहीं कर लेंगे उनको चुल्ल मची रहती है। वो ऐसा रहा ना कि हमारे ठो कॉस्मेटिक के दुकान रहा, वहाँ पोस्टर लगा रहा। वो poster fair and lovely company वाले लगा गए थे। उस पोस्टर में बढ़िया सुंदर औरत का फोटो, फेयर एंड लवली का फोटो, नीचे लिखा था केवल महिलाओं के लिए। अच्छा, अब ये दुष्ट मानव बनवारी नीचे पोस्टर पे कोयले से लिखाया, पुरुषों की कोई जरूरत भी नहीं है। सबेरवे से पचासन मेहरारू आई हैं, एक्को सामान नाई बिका है, ऊपर से गारी फ्री में दइ के आई हैं। हम पता लगावे लागेनी केकर हरकत हुए। सामने वाले दुकान के सीसीटीवी कैमरा देखेन, वोमहा सकल नाई आए ससुरे के। नाई वका तो हम जिंदा नाई छोड़ी। लेकिन बतावे वाले बताइन है, यकर नाव बनवारी है। वैसे लिखे रहा तो सही करे रहा, लेकिन तोहरे लिए तो गड़बड़ होई गए। छोड़ेव ना वका। तू भइया थोरे गलत रास्ता पे चला आयो है, हम तुहें बताइत है। वह देखो, वह जौन पेड़ देखत हो ना? हाँ, देखित है भइया। वहीं से सीधे चला जायो, फिर दाएं घूम जायो, फिर बाएं घूम जायो, वहीं से एक ठू होटल परी, वहीं से दाएं जाए के बाएं घूम जायो, वहीं सामने एक ठू घर परी, वहीं पूछ लिहो बनवारी के घर कवन हुए, वह तुहें साफ साफ रास्ता बताए दीहैं। काहे से कि हम तोहरे बाप के कर्जा नाई खाए हई कि तुहें राह बताई। अरे तू बहुत हरामखोर आदमी हो यार। हम अपने औरत के आदमी होई। अरे लेके थरिया खोजे ले तरकरिया, आग लाग जाला दिल के भीतरिया, काम करे से हो गईली करिया, हम त नैहरे में रहिए संवरिया। अरे छछुंदर के सर पे ना भाए चमेली, कहाँ राजा भोज, कहाँ गंगू तेली, कहाँ राजा भोज, कहाँ गंगू तेली। अरे बनवारी भइया, बस तोहरे ही लगा आवत रहेन हम हो। सुनेन है चिरकुट मरि गइन। नाही, गलत नाही सुने, मरि नाही गइन, ठिठरी बैठ के घूमे के मन करत रहा वनके। अरे बनवारी भइया, बुरा ना मानो, कल्हियाँ मिला रहिन यार, पूछबो नाई करेन यार। गलत करिन वह, पहिले उन्हें माइक वाइक में अनाउंस कराई दे रहा, तब मरे के रहा। तू बनवारी भइया जहरवे बोलत हौ यार, नीक नाई लागत है। तुअर सारे बतिये वैसे रहत है। का करी बनवारी भइया, कड़खी बहुत है। तू तो जनते हो, भूखे भजन न हुए गोपाला, लई लेव आपन कंठी माला। जेब में चवन्नी नाई है, मूस गिरे तो चट्टे है मरि जाए। जब ई हाल है हमार, तब सोचो मनई के दिल और दिमाग काम करी? वो तो है, लेकिन हमसे तू आज बतायो। नाई तो अब तक हम करोड़पति होइ गए होइत का? तै यार कायदे में बोला कर, नाई मार देब कहियो मरि जाबे। अरे बनवारी भइया, अब मजाक ना करी। इंसान के मुँह से मजाको नीक लागत है। तब मने काव हम इंसान नाई होई? तू इंसान कम गदहा ज्यादा लागत हो। सुने क हो सुनो, नहीं हम जाइत है कामे। पैसा कमाए के बहुत बढ़िया आइडिया तुहें बताइत है। हाँ, हाँ, बताओ, देर ना करो, तनिको देर ना करो। काहे? ट्रेन छूटत है का? बनवारी भइया, तू दहिनियो बरत हो, लबड़ियो बरत हो। सुने क हो सुनो, नाहीं हम जाइत हई, जानेव? पैसा ऑनलाइन कमाए क होए तो ऑनलाइन क्लास लियो, ट्रिक बताइत है बहुत बढ़िया, 4-5 हजार रुपया कमाई जाबो, नाहीं तो 4-5 हजार रुपया महीना लागी। हाँ, हाँ, बताओ भइया। पैसा कमाए चाहत हो ना? यही बतिया पे रिस लागत है। ए धरती पे के अइसन बाय, हैं, जे रुपया नाई कमाए चाहत है? हाँ, तो तै सुन ना यार, अकड़त काहे है? सुनाओ। तू एक ठू ले आओ भैंस। हाँ, ले आयन। तू ओकर दूध संझा सुबेरे पिया करो। अच्छा, वसे का होई? वसे तू यक्के डेढ़ महीना में मोटा, सुंदर और समझदार होइ जाबो। अच्छा बनवारी भैया, भैंस के दूध पिए मोटा, तगड़ा, सुंदर, समझदार होइ जाबे। हाँ, हाँ, तब और का? अइसन है बनवारी भैया, तू हमें चूरन दियत हौ। एकदम गलत बात, एकदम गलत बात। अगर अइसन हुअत तो भैंस के बच्चा हमरे से ज्यादा सुंदर और समझदार हट्ठा कट्ठा हुअत। अरे बाप रे बाप, गुरु गुरुए रहि गए, चेला शक्कर होइ गए। तू हो एक नंबर के दलाल। देख सुखवा, कायदे में बोल, ना एक दिन गोली चल जाई। सुने क हो तो सुन, नाई पतली गली से निकल ले, दिमाग ना खराब कर।